अरे यार, हम सोचे यार, पूरा हिसाब करई वाला बाटे यार, देत हा 150 रुपया। यार भैया, इतना व्यवस्था है, ले ले फिर, ले 50 तू कैमरा में। चो मारा यार, पेट्रोल भरे क नाई देता है। बहुत सही, इतनी देर लखवाया, ये देता है ना। नमस्कार आजादी भाई। नमस्कार। जब से शादी भा आजादी ना, कैदी बन के रहत ही यार। एका सब हम नहीं जानी, तुम्हारा पैसो मिल जाए का तही। बाबू किस्त आवे दे दे, दे, सब बियाह में पैसा खर्चा होई, एको ना बचा है। यार भैया यार, सबसे लास्ट में जान ले देत है हमारा पैसा। मिल जाए पैसा बे, फिर सबके रोके, एक एक ना दिन ही। सबसे पहले बोलावत जाला, सबसे लास्ट में भेजत है। मेहरारू जैसे लफड़ा चलता है। का भा? बेकार रही यार, शादी से पहले बहुत वादा करते रहे, लेकिन सब बेकार है। ता पैसे में बैठे, संझा तक मिल जाए। ठीक है भाई, बैठा था फिर। हाँ, कुछ ना, थोड़े व्यवस्था करब। का हो कैमरामैन? हाँ? आजादी भाई ना यहाँ का? रहन तो यार, अंदरवा गएन। आजादी भाई! कहा था मेहरारू बहुत लफड़ा चलता है भाई, पैसों इनसे देते ना यहाँ क्यों जने? यार मेहरारू का ले दे के, हमको तो पैसा अपन चाहिए काम के है कि। वो तो यार पैसों तो यार मिले चाहिए यार। देखा गोरा हो तो। आजादी भाई। जय राम। आ गए तू, बतावा। पैसो वो चाहत रहन यार। अरे यार, सब कुछ सलाह बनाया है का, आगे पीछे आवता है? सलाह ना है, असल में बिहान फिर ना डरा, कहा था नगदे देबे, बिहान चलब नहीं जाबे न करब। यार, हमरे होइए त हम पहुँचाए देत घरे तक, काहे यार फालतू चला आया? वो टाइम तो ना है कि यार 200 आदमी काटा था, एक 500 आदमी खाना बनवाया, तब तो ना है कि यार कि बिहान देब। हाँ, पैसो भी कटे, नमक कम रहा है हल्का सब्जी में। नमक कम रहा तो कम डाला जात ना, क्योंकि चटक लागे था। चला मिल जाए, बैठे संझा तक व्यवस्था करत है। चला बैठा है, लेकिन लग जाब आज। बैठा, बैठा, लाइन लगाए रहा। बिना ले जाब ना। हाँ। बैठा संझा तक देत है का? ना त कौनो सामान हो दे दे। कौन सामान दे दी? अरे बियाह में पाए रहे चैन अंगूठी उठी ना। हम खुदे ना छुए के पावत ही, बताओ तो तोहका दे दी उठाए। मेहरारू रख लेबा का? कमरा में ना जाए के पावत ही यार। ए भाई, भले हमार बियाह ना है भाई, भाई। ये खाना बनउबे तू फिर। बारवा झर गया है, बियाह ना है भाई। कम से कम मेहरारू अंदर तो ना रहे के पड़े, गुलाम। हाँ। आजादी भाई, जय राम। जय राम। और का हाल चाल है? आजादी। जय राम। कहो, ये सब केथा बिना आए हैं? पैसा, पैसा। अरे आजादी भैया, इनके सबका चाहे रोक ले, हमार पैसवा दे दे। देखा था हमार नचनिया रिसिया गया है यार, आज लगन में जाते नहीं ने। तोहरे जरूरी नहीं है पैसवा ना? अरे यार, ओके मुर्दावा संग खत्म हो गया है, लगावे ला एको ना बा। तब भाई आज करिया लगता है बा। अरे नहीं यार भैया, हमको के इमरजेंसी जरूरी है। सुना, ना साड़ी है ना ब्लाउज है, हमको पैसा चाहिए आज। पैसो बरे तुहूँ आया का? हाँ भैया, पैसो बिना हमहू आई। का शादी भा हो? हाँ भैया, एक दाँव भा है बस शादी हमारे। और का सब दुई दाँव होत का? इनका डेढ़ दाँव भा है। सुना। हाँ, बताओ। मेहरारू के साया धोती से काम चलाए ले। कुल नहीं से हम? अरे यार, नया ना आया है। नवा भैया खरीदे का है यार। पैसा बाद में मिल जाए, वही ना हो पाए यार। तब तो आजादी भाई कहे दू दू नचनिया लई चले। अरे भैया, हम जो दरुइया पी पी लुटाए रहे, कूद कूद लेहो तो वहाँ है। और अरे का? यार, वो तो उनका ऊपर ही कमाई है यार। हम वीडियो दिखा सकी थे, अबे रखे हैं स्टूडियो में अपने। अरे यार, आजादी भैया सब नकली नोट पाए हैं। नकली नोट रहा? हाँ, असली ना भाई, कौन नोट ये जो देखे तू? ना है यार, तोहरे लगे जे नाचत रहत देत है, असली रहत है। असली रही। जौन ई नशा में रहा न यार, ई नशा में रहा न। जौन उछल उछल लेत रहा है, वो असली रहत है। अच्छा, वो असली रही? हाँ। इनका ज्यादा पियाई दिन रहेगा। अरे, हम तो लूटन गए, दूसरे के दे दीन सब। वह तू नशा में ज्यादा रहा, तब तो का पैसो नकली दिखा हाँ, वो तो हारमोनियम वाले के दीने जात ना। अरे तेरी की, मेरा यार, व्यर्थ हो गया सारा काम। आओ भैया, बैठो, बैठो। अब अरे नहीं, चले जा, लगन ही है। चला जी, नंबर में आवा इधर। वाह, लाइन में लगा या हियाँ आए के? का पहले हम आए। का तू सब नंबर लगवाता? चला फिर घरे में चला हो। हाँ भैया, चलते, कल सवेरे फिर आउब, कल जुगाड़ कर दे, आज कौनो तरीका मना लिए। जा, जा। चला, जा। ठीक है। ए, हम का करी भैया? जाए नचबे, हियाँ पैसा लग जाबे तू। चला यार, लगनिया ओका कइ लीन जाए भाई, मान जा। मतलब पुरान कपड़ा में? अरे नया खरीद देंगे, जाबे यार तू तो। आओ चला। कौनो मेहरारू को घिसा पीटा लाई ले का? चला कि लाइन जान लग मनई कम है, अब पहले नंबर आए। नचनियो के देखत रहा, कैसे देखात रहन। हाँ। जैसे बंदर। जा देखा भैया, जुगाड़ हो गया तो ले आवा। बंदर ना, हम बताइब कैसे लागत रहा? बतावा। जैसे मधु क छत्ता लागत रहा, मधु क माछी उड़ जाए, हाँ। और ओमक सब रस सुखाई जाए, वैसे लागत रहा। जा यार, तू पैसा भैया देखा यार, मिल जाए तो कुछ। बैठे, व्यवस्था करत है, संझ होता लग देब। अरे 2 घंटा हो गया भाई। ना पूरा देब तो थोड़े देब, लेकिन देब। अरे कुछ है दे दिया यार। हाँ तो मिले। कम से कम लेबरवन के बांट देब यार, ना बिहान से कहाँ डर जाइए उन्होंने। जाई देखी एक दाएं फिर। हाँ, लेके आवा, जौन मुँह देखाइए पा, वहीं पे बटोरे आया थोड़ के। मिले के ना आज। अरे मेरे को लगा जाइन नहीं पावता ना, मुँह देखाइए जौन पाए है ना, वहीं से खींच लेवत। ओहो, हमका लागत पैसो न मिले का। यहाँ पहले से हलवाई और कैमरामैन बैठा है आइके। कहो भाई आजादी, आजादी। अरे भाई, पान दाएं घर यहाँ टेंट लगवावे के रहन तो। अब हमरे दाएं निकलबे न करबे, 10 दाएं दौड़उबे हमका। ए भैया, ए। हाँ। के है हो तू? अरे टेंट वाले ही यार। ये हियाँ खड़ा हुआ लाइन में लागा, समझे कि नहीं? केथा का लाइन बतावत, हमका पैसा लेके जाए के है, तू से बैठा रहा ऐसे। के हटा, हम कैमरा वाले ही, समझे कि नहीं? हम पहले आ रहे सबसे। का भैया? तउआ ना बोलाए, हम ही हमका बात है। काहे झगड़ा करता है? भाई, ये टेंटवा जौन लगा रहे, पैसवा दई जा बाबू साहेब। पैसवा बरे आए हैं? हाँ। गजब है यार, सब कुछ सल्लाह बनाए है। हम सल्लाह ना बनाए रहे। अरे तो आगे पीछे ले लेते सब केहू। यार जी, जैसे आए बा वैसे दे ना। तू फालतू ना बोल्या, तू फालतू ना बोला। हमार काम निपट जाए तो तू आपे समझा। भैया, हमार पैसो दे दे, हम जाई, इनका से चाहे बैठा रहा, चाहे जो उनका। सास पहले हम आए, समझे कि नहीं? एक बात बताई, ज्यादा कैमरा मैनी हो गया, ठीक से रहू, बता देता है। टेंट लगाए रहे इनके पूरा दुआर, हम ही छाहर करे रहे हैं। एमो चला, पूरा आदमी के हम खाना खवाए रहे, चला एमो। झगड़ा क्यों करा है? शुरू से हम ताई वीडियो बनाए रहे, समझे कि ना, सबसे पहले आ रहे हैं। तो वीडियो का करे बनावत रहे है? बियाहे का है, बतावा, काहे बुक करे है फिर? अरे पैसो मिले काहे, हमका गरमाता लगता आपस में, तुहिन बाद में ले ले तनी। ना है यार, हमका यार जरूरी है, तू हमका दे दे, बाकी इनका से चाहे जब दे। हम कहते यार, और लगनियम तो कमात होबे। यार, और लगनियम का कमाबा, आन्ही तूफान आए, सारा टेंट के पर्दा ही फाट गवा। हाँ यार, कल थवो तेज चल गया है। नुकसान हो गया है, अब ओका सिवावे के है, पैसे तो लागे कुल यार। खुदो फाट गयो तो सही रहा। ए, फालतू ना बोल्या, फालतू ना बोल्या, बता देते ही। पैसा दे भैया, अब का दे? संझा हो गया है। कैमरामैन तू बाद में ले ले है। नहीं, संझा हो गया है, पैसा चाहिए हमका बस। पहले तू दू जने हियाँ बैठा, बैठ जा बस। काहे बैठी? तउआ ताम तो कहते इनके से के कौन दे। हमारे में थोड़ थोड़ा है, पहले हमका दे दे, इनके ढेर है, इनके अटकाए रहे। अरे यार, हम पूरा लेबे न करब हो, आधा दे दे हमार बस। वो तो हम जानते तो मोटी रकम ही है ना। चला, जौन व्यवस्था हो पाए है ले यार, और बाद में ले हा फिर। दे भाई, हाथ गरमाए। रुक जा, देंगे भाई। 100 ले तू। 100 रुपया? हाँ। ये तो पेट्रोल भरे भाव है यार। देव का लेबरवन का? 100 ले ले और ले जा दो चार दिन फिर। चल, अब जा तू आप, अब हम आ जाब। हाँ ना, ले। का हो? अरे यार, हम सोचे यार, पूरा हिसाब करई वाला बाटे यार, देत हा 150 रुपया। यार भैया, इतना व्यवस्था है, ले ले फिर। ले 50 तू कैमरामैन। चुप मारा यार, पेट्रोल भरे के नाई देता। बहुत सही, इतनी देर लखवाया, ये देता है ना। वो जरूरी है, जो चौकीदार होता है ना, वो कम पाता है। हाँ। खून ही देब तो का। तू हमसे ज्यादा बहस ना करा, बता देते, नहीं कैमरा वैमरा तो हम फोड़िन देब। एक काम कर भैया, दोनों जने हमरे दुआरे जिन लड़ा, जाए गंते लड़ा। अरे हम जात ही यार, हमका लड़ाई जरूरत ही ना। जा। हमारा पैसा दे और चाहिए, समझे कि नहीं? ये इतना व्यवस्था में पैसा चला जा, बाद में ले ले है। यार तो यार उनका सबका देख पूरा बराबर से दे होता यार, हमारे तो 50 कैसे दे दिया? तो आ खर्चा कम रहता नहीं, दे दी नहीं मेरे 50। कैसे कम रहा नहीं? उनका सब बहुत ज्यादा रहा नहीं। हम कहते यार हलवाई खाना बनावे कई जने आवत हैं? 10 जने आवत हैं। हाँ। टेंट लगावे कई जने आवत हैं? 10 जने। कैमरा चला, दुइये जने आवत हैं। अरे यार, ये मेहनतिये पूरा शुरू से अंत ताईं करित है, लेके टहरत रहित है। एक ही बटन दाब देबे, वीडियो बने लागत, बताओ तो मेहनत करे ही। हाँ, तो खरीद ले, समझे, आप एक ही वो बटन दाब के बनाए लेकर आ। जब खरीदिन लेब तो का करे, फिर बियाह में तोका सब गिनबे करब। हाँ, तो ना गिने, समझे, इस तरह पैसा नहीं रोका जात। लइ ले है यार, जब कहत ही। बिहान फिर अउबे। आया। 50 रुपया देता हाँ। चला बिहान फिर आया। 2 घंटा रुकवाउब, 10 देब बिहान।